कहाँ बाटे? हियाँ आवा तो। का बाटे, कान खाए रहा? सूजी ना रही का? ए सार, बलतोड़वा होइ जा, देख बे चेक कर, सूजी है कि नहीं। ऊ सूजी ना कहत ही। तो कौन? ई जौन समनवा ला रहे गोझीवा के, हमार सूजिया ना लाया हा? ओ जोर से नचउबिया, फ्री हो एकदम यार तो। अरे तो इतना तगड़े तोका नाहीं नचावे कहत ही, माता चला जाए। हाँ ना, ले तुहिन कहा था खूब तेज से नचावा। नचा देता है, चली जाती है। थोड़ गाड़ी तोरे कनवा में डाली का फ्री होइ जाए। जितने कहा जाए उतने करा। चला अच्छा डाला। एडवांस ढेर के ना बोला करा। वो कैसे रहता, वहाँ खीला लगावे पड़ी। नचाओ, नचाओ, नचाओ। का करता तू दू जने हियाँ? यार, ये पानी एकदम जाम होइ गया, करर करर के चलत है, तेल दे देते, थोड़ा सही होइ जाए, कुछ काम वाम करे भी नहीं सी। हाँ ना, ले जा सामान लइके आवा। फिर तो मेकअप सामान चुक गया। मेकअप का सामान ना चुका बा। हाँ। भैया हमरे आवत हैं, जा सूजी मैदा लइके आवा। उनके सरुक पैसे ना जुहाता का, जौन ये सामान खरीद दीन जाता है? खरीद के ना देबे, गुड़िया होत क्या गोझा ओझा बने के नाहीं? गोझा कहो बे, गुड़िया का उदी ना, कैसे ना महीने? तब का भैया, जाए लइके अउबे की हुआँ आग लागे चलबे इनारा खाने तू। अरे घुघुरी लइके आवत है ना, गोझिया ओझिया ना बने पूड़ी उड़ी का। अच्छा, वो खाए आवत है हियाँ? अब का बताऊँ, उपवासे भेज देबे का? खइहें बिना खाए चला जइहें। हम ससुरारी जाए त हमका खड़ा उर्दे के दाल दइहें यार, सब बनाए बनाए, ओकरे बाद हियाँ होता हम गोझा ओझा खाए बिना। अच्छा, ले आ जा, लइके आवत, बहुत ज्यादा बना, कब तू खड़ा उर्दे के दाल पावत है, बतावत। कैसे ना पाए, यही बतावत यह है। सक पहता बने बने दइहें हमका। तो ठीक है, हरी सब्जी खाबे ना, उ फायदा करे, ले जा, ले। और एक चीज, इनके भैया जाही जब आवत हैं, रोटी में घी लागत है, हम तो कभू खाई थी लागत है। वो रखे यहाँ का होती सब्जी भूखी रहती ना, होमी अगियारी भी न करे धक सब। लउबे के ना, ले पकड़ा पर्चिया। एक काम करत रहा, एक ही बताए देइहें। घिउ खइहें सब जने, खरीद के लावे के जिन का, यहाँ घिउ खाए बिना बैठा। 1 किलो सूजी हम कहा थे, एक पौवा मंगाए ले तू तो। एक पौवा में कई जने खाबे, तू सब ना खाबे का? आ 1 किलो मैदा, 1 किलो चीनी, 1 लीटर का बा होई राइफल? रिफाइंड यार। अच्छा हाँ, रिफाइंड। 6 महीना में एक दाईं गोझियो ओझियो बना, तो हम तोहका 1-1 किलो लावे में आफत गया है। हाँ, ताकि गठिया के दे दे अपने मायू को ना गोझा, हम जानी तो सही होशियारी। काहे के ना दे दी, हुआं से गठिया के लाई थे, हियां से ना दे सकित का? का हुआं ले आओ तो कतो लौकी है, नेनुआ, नींबू। अबहीं सब्जी बहुत महंग है, चला। हाँ, सब्जी महंगी है। जा यार भाई, लेके आवा यार तू। आवा, चला भाई, साथे चला जाए, अकेल हमहू न जाब। दे दे का। कहे चलत ना बे ई? पहले ओका पलट के सीधा करबे, बताओ तो अबहिने चले लागे। अच्छा, हाँ, ये कहती ना? हाँ, वैसे नहीं चले लागे। हाँ, अब सही है, किनारे कइ दी बस। चलो। ए, रुक, रुक, रुक। का बा? वाह, बिरजू आवत हाँ यार। हाँ यार। यार, ये आवत हुइहें, पैसे ले आवत हुइहें। का करबे अब? हम तो कहती है भाई, घर पीछे लुकाई जावे दा, चला जाइए घरे, घरे वाले बता दें, हइये नहीं ने। यार, लेकिन ओके पैसे दे दे, जानता है, ये लुकाए वाली आदत छोड़ दे। अरे, तो हमरो लेहे रहन का, उसी 9 महीना बाद दे हैं। आओ, चला। चल, जल्दी खड़ी कर, जल्दी खड़ी, आइए। गाड़िया? यही साइडिया आई दे यार। यही साइडिया आई दे जल्दी। मा, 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 स्टैंड मा। देख झाँक कहाँ पहुँचा है। आज बिना पैसा लेहे लौटब न, चाहे हमका रात भर सोवन के पड़ गया है। मनमनात आवत है यार। एक ही चीज है। और मुझे देखो, कोई गएन। पार होइ गवा। पार होइ गए? हाँ। चला भाई, जान जान आइए गावत ही, चला गावत ही। और एक देख ली बा। एक नंबर कैली, चली। गवा हो? दिखात तो नाहीं ना यार। हमका लागत चला गा। नाहीं यार, हमका लागत चेन उन उतर गया हो, चेन उन चढ़ावत है वो। गवा हो? हट बे। ए, मुँह घूम बे। हट गया। हियाँ का चोरी चोरी झाँकत है? भैया, यहीं एक चीज हेरत रहे हैं। का हेरत रहा? दवाई हेरत रहे, दवाई। केथा का है? बवासीरी के है। केकरे भया है? इनके। कबे हमरे कहाँ भा, भा तोहरे बताओ, हमका है। अच्छा, सब छोड़ा यार, पैसो हमार कब देबे? तोहार पैसवा कहो 35 तारीख के दे दीन जाए, छुट्टी होई है ना के। हाँ, 35 के दे दे आपकी। ठीक। 35 तारीख कहाँ होत है जौन 35 तारीख दे देबे? भैया, 2024 ना, जनवरी से नया कैलेंडर आई है। हम वो कैलेंडर ना, मतलब हमका 30 के अंदर चाहिए। तो हमें का हुआ, 30 के अंदर 0 तारीख के ले रहा, कहो होश? जीरो वीरो छोड़ा तू यार, गोली देता, हमका आजुए चाही पैसा। यार, एक काम न करा। का हो? तोरे घरे में पहुँचा दी ना, अच्छा है। नाही यार, पैसा देख डर के मारा तू हम भागत है। भागत ना है ना भैया, हम जानता है। हाँ। कहो एक काम न कीन जाए। का? हुआँ सामान लेके आई, हाँ। पैसा न हो तोरे घरे न पहुँचा दी ना, सही है? नाही, हमका आजुए चाही भाई। अरे यार, तू सोचा अगर तोका हम पैसा दे दिन मान लिया, हाँ। और रास्ता भी रास्ता में केहू मार पीट के छोड़ ली, जो जमाना बहुत खराब चलता है, और तोरे घरे अगर हम पहुँचो, अगर हमसे छोड़ा था, तो जिम्मेदारी हमारे है तोरे पैसा का। सही कहा था। तो मुंडही जिन खजुआ, बार में एको नहीं ना समझे, जौन कहीं माना करा हमार बात। चला ठीक है, अभी जात है। ठीक है, तू का करे हियाँ आ रहा है? हियाँ एक नंबर करे आ रहे। तो वो मतलब पूरी रास्ता चला आया, यह जगह चुने रहा तू? अच्छा ठीक है, ज्यादा ना चलते, हम पैसा पहुँचा दे। हाँ, हाँ भैया, पहुँचा दे। हम जाते हैं। पता ना सारे कहाँ के झंझट आ जाते हैं। आओ चला यार। हियाँ दिमाग लगाओ, अगर लुकाई जावा जाए, ऐसा जगह का दिमाग लगाओ, वो सारी फाट पड़ा। चला, का करबे? कबे सारे नहीं के प्रेमवा? हाँ जीजा। अरे, ये उबिया ससुर के नाती ओलिया गया है, बारह झारत रहत है हरदम। का बाटे चिल्लात रहत है? अबे, इतना लेट अउता हुआ, बोलत है, काहे चिल्लात है? बतावा कमवा अच्छा। गठरिया तोर दीदी लइहैं। अरे त अकेले चला जा पिसाए आवा। अरे पिसावे के बात ना है यार, घुंघुरी लइके आवा, वहीं रखी है, लइके आवा। अच्छा। कैसे यार जीजा, बहुत थोड़ ले आई। फालतू ना बोला सार, नहीं के तू कितना लइके आवत है? हम मुँह बानी बोरिया लइके आई था। हाँ, तो हमहू मुँह बान ही यही। उ तो दिखाते है, चला अच्छा। जाना अपना एक बोरा लाद के लइके आवत। आज भैया आवत हाँ तो घर साफ होता ना, जितना घरे कौन है उहे कूड़ादान बन जात रहा है। नाही, बिना घरे साफ करे रही तो रोज बतावत है कि। अच्छा, एक बात हमका सही से बतावा। का? जब शादी भा त एकदम करिया रहो, एकदम गोर होइ गया है, मेकअप जौन के है, हमका देखा भी ना अपने भैया का। सब दिन तू ही देखा था, एक दिन भैया देख लेंगे तो का होइए। हमहू के लागत है ना। आवा सारे साहब, आवा, आवा। तोरे आवाज में नजनी का का आई गया है। कहो, हैं? गेहूं तो बहुत कम लाए हैं। जय राम जीजा। जय राम, जय राम। का देखा था? कम है यार बहुत। अरे जाए दे यार, तू तो यार ऐसे का जाए दे, उससे ज्यादा खर्चा में हेमा कइ दी नहीं। कहो ए, ई बतावा यार, तू अपने बहिनी औरे केतना लइ जात है? ऐसे ज्यादा लइ जाई थी। तौल के लइ जात है का मतलब? तौल के हम सब ना लइ जाई सारे, नहीं के जौन आया है बोलत है, समझे? तो कैसे कहत हा ज्यादा लइ जाई थे? लइ जाई का बात है, हम जौन रहा देबो कही थे, ओकरे बाद 500 रुपया बिदाई दी थे। अच्छा। हाँ। असल में यार हम छोटवार ही ना, अब हमका बिदाई मिले के चाही। आवा नापा देखा साले कितना छोटा है। पद में छोट तो वही यार। साले नहीं के पद में छोट है, कद में कितना बड़ा है का देखा। अरे यार जीजा, पानी दाना पूछबे कि बस ये क्वेश्चन पे क्वेश्चन करे जाता है। हाँ, तो जौन तू ही नु करता, हम कुछ ना करता ही। ई बतावा। हाँ, बोल। यहाँ पहले पानी उनी पिए देबे कि ये तू सब गठरी नापत है? अरे नापत ना है ना, बस वैसे न। चला हो अंदर, बस लिया जाबू, बैठबू। चला, आवत हूँ सब जने। हाँ, चला, हम आवत है। एक काम करा तू। का? एका लइया कांटा करावा, देखा कितना है। का कांटा कराई? 21 किलो हवे है ई। कैसे तोका पता बे 21 किलो है? अरे कोटा गेहूं हरदा लावती, हमका पता बा। को? हाँ? एका सामानो वापस के है का? नहीं यार, रहा दे, तोहार दिमाग खराब, बेइज्जती होई। कहाँ गऊ? आऊ बोगो? लइ जाई दे दी। गेहुआ कम लाए रहे, नमही बेरे कहत रहे। ले का सामानवा लइ जा। लावा दे। और सारे साहब बताओ का हाल है? सब एकदम बढ़िया है जीजा। अच्छा कहो। हाँ। तोहरे छोटके जौन दीदी हैं, हाँ। वो जींसो पहिरे, अब छोरी के पहिरत ही। तो यार, ये मजाक करत है तो अच्छा ना लागत। अरे हम कहत ही मतलब यार, पहिले जमाना का रहा जानता है, लड़की सूट सलवार में स्कूल जात रही तो चार लोग घरे आए के बाद पढ़ौतो रही हैं। अब आजकल जमाना है जींस में स्कूल जात ही और लमसम 10 लौंडा के फेलो कराए देत ही। अरे यार जीजा, जींस पहनब छोड़ दी। लेकिन गलत करी सारे साहब। काहे? यार जींस पहिरत रही तो नहीं देखे में यार अच्छा लागत रहा है। अरे यार, एक दाएं कहत हा जींस पहने अब सही रहत, एक दाएं कहत हा सूट सलवार पे। हमारा कहे मतलब अगर जौने चीज की लत लाग जात है ना, उ चीज ज्यादा अच्छा लागे लागत, समझे? हमेशा पकौते रहबे, पानी दाना पिए देबे उनका। अरे पानी पिए के हम मना के है क्या? बतावत यह। चल अरे दाई। माई अरे भले हैं भैया? हाँ, सब भले हैं दीदी। अगर ना भले होइहैं ना बताया, दो चार खुराक दवाई दे देइहैं। ज्यादा ना बोला, हाँ, ई बहाने दो चार दिन के नैहरे चली जाइत। चलिए, नैहरे चली जाबू। लाओ साले साहब पानी पिया। रहे दे यार जीजा पानी उनी। पीते ना सारे नहीं के। पियास ना लाग गया है यार। अब भाई अगर इतना प्रेम से हम सढ़ुआनी के पूछी ना, साले मरचा लागे लागे कि सढ़ुआनी के पूछत है, हमका जीजा ना पूछते है। जब पूछत है तो पूरे दुनिया के पेंच आवत है। ले, कहत हा तो ले, ना पिए के मना, ले धय आवा, जिन पिए। पगला ना का तू? का बा? जैसे ले चला, उसको टार ले हा तू। कहो ले। आहे यार जीजा। हाँ। असल में हाथे में थोड़ा चोट लाग रही, हम ऐसे फैला के चेक करत रहे, पिरात है कि नाहीं। भौजी मारे होइहैं ना? ना है यार, तनी गिर गए रही। ले पिए फिर पी ले आवा, नहीं बाद में पी ले हो। वाह, पिए के मन है, तू सारे नौटंकी करते, अगले खाए न देबे अपने वजह से, हैं? लावा, हम पाई ले भाई, नहीं, हम ना पाई जल्दी। पानी पिए ना पे तो तू यार। अरे, ई पेठुआ ना मिला। जाबू जौन लाया टीम टांगड़ा का करबू कि हियां पे बैठी रहबू? जात ही करी, देखत ही बड़कुए पीस हुए उठाया पेठा कर। अच्छा, चली जाऊ अब तू। व्यवस्था तगड़ी करे है का जीजा? हाँ, आ तोका गोझा बना खियाऊ। हमका गोझा बने खवाउबे? हाँ, खाबे? अरे यार, गोझा के तो हम शौकीन ही। शौकीन है तो चलती यहाँ साने जाके बनवावा, छाना सबके मिलके। ई सब काम हमसे ना होए जीजा, चलते ही घरे। घरे ना भाई, कहबे दुआरे सारे जाना, यहाँ जंगले में बाटे। बता, बता। चला तोरे दीदी छाने चलती यहाँ, चल बनावा गोझा सोझा। चला हम मैदा सान ले भाई तू। कहाँ बाटे, हियाँ आवत? का बाटे, कान खाए यहाँ? सूजी ना रही का? ए सार बलतोड़वा भैया, देख बे चेक कर सूजी है कि नहीं। ऊ सूजी ना कहत ही। तो कौन? ई जौन सामानवा ला रहा गोझीवा के, हमार सूजिया ना लाया हा? का हो? हाँ। लेहना का? खतम रहा ओकरे। अरे तो यार, खतम रहा तो हमका ना बताए पाए, दूसरे दुकान ले ली। अरे ना रहा, ना ली, कैसे भाई 1 घंटा बाद आया? तनिक हम चाय पिए चले गए तो यार तू बताऊ ना सकते कि सामान ना मिला पूरा। का हुआ बिना सूजिया गोझवा बनउबे का, सब जने लाए लाए देहे बाटे। चला रहा दे नानत का दे, हम एक काम करा साले साहब। का? गुड़िया के दिन चलइहैं, वो दिन गोझा खा लेइहैं। चला ठीक है, जब अइहें खाए लेइहें, लिया जा हमरे भैया के तनिक झुल्ला उल्ला झुला उलाए दे, ओकरे बाद ले जा कुछ खवाए दे, नाश्ता पानी कराए दे। पल्ला कमजोर है। अरे यार, तोसी कम मोट ही। हम झुलबे ना करी। हम कहत ही कबो नैहर में तू झूले या जौन तोरे भैया झुलाए दी। हमरे घुमरी चढ़त ई बिना हम ना झूलित, लेकिन वो झूलत हन, बड़के झुल्ला झूलत हन ओए। ए? हाँ। एक काम करा भैया, तोका हम बाद में झुलाए देब, ऐसा ना झूले, हमरे किहाँ जितना पेड़ के डार रहे हैं झुल्ला वाला, सब कट गया है। तोहका हर चीज में बहाने चाहिए, फिर ले जा उनका कुछ खवाए पियाए के आवा। जब गर्मी में नहाना चाहिए तो बहाना क्यों नहीं चाहिए? ए जीजा। हाँ साले। चलते यार प्रतापगढ़ यार, दुबई वाला मेलवा लागा, वहाँ बड़ा बड़ा झुल्ला आया। तू लिया जा अपने दीदी के साले, तू हम न जाब। रुपया खर्चा हो, डर के मारे तू जाबे ना करबे खुदे हुआँ। चला ठीक है, गुड़िया का ये साले साहब, अब घरे कहत रह जाए, ना घरे चला जाए। चला ठीक है, चलता है दीदी। कुछ नाश्ता पानी जाए कराई दे, कम से कम दुकानिया पे लियाई जा। सब ठंडा देत हैं सारे, सब तुम बतावा दिया है। बहुत कंजूस हा तू। मक्खी चूस ही हम।